सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। प्रधान जी। हाँ। किस गाँव में चलना है? साहेब, आज सकेती पुरवा में चला जाए, अब हुआँ लोग लंठ ज्यादा, अब पैसा बहुत अच्छा मिल जाए हुआँ सकेती पुरवा में। चलो प्रधान जी, ठीक है। चलें, ठीक है। चलो, ठीक है। प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। जी, चलाओ, बैठा। चला। सिक्योरिटी साहब, आवा। आओ प्रधान जी, बैठा। बैठे। का हो? बोलो प्रधान जी। ई पहले बताओ, साहब आए हैं कॉलोनी मिले। हाँ। और गौना के मनइया के हाँ, दो चार जने के और बुलाइ ले। ठीक है प्रधान जी, बुला देते हैं। काल घर ना होए, बुलाइ ले, ओका कॉलोनी मिले। आ सब बताइ दे कि पैसा लागे। अच्छा। एक कॉलोनी पे 10-10 हजार रुपया खर्च बैठत बा। ठीक है प्रधान जी, देखत है घर और सब गिरा उरा है वैसन। हाँ, तो मिल जाए, 10-10 हजार रुपया सब देवावा, कॉलोनी गवर्नमेंट देहे बाटे, मिल जाए कॉलोनी। ठीक है। जा, बुला के लिए आओ, जा। ठीक है। जा। भैया भौजी, चलो प्रधान आई यहाँ, आधार कार्ड और पासबुक ले चला, कॉलोनी आई है। प्रधान जी आई हैं। जय राम, जय राम, जय राम, जय राम। का काम है? काम ई है कि कॉलोनी आई बे। अच्छा। कॉलोनी जौन है, आधार कार्ड, बैंक पासबुक, अच्छा, अच्छा। दो चीज चाही। ठीक है। ओकरे बाद 10-10 हजार रुपया खर्चा, माने कॉलोनी के खर्चा पड़त बा। ठीक है, ठीक है। तो 10-10 हजार रुपया उ देवाए। ठीक है, ठीक है। वही दुन्नो लेके आए के आधार कार्ड और बैंक पासबुक साहब दे दे, सिक्योरिटी साहब के। और ओकरे बाद जौन है तोहार चढ़ाए दे, अगले महीने में तोहार आई जाए कॉलोनी। ठीक है, ठीक। चला ठीक है, जा, जा लेके आओ पैसा। का नाम है भैया? रघु। राम दुलारी, पति रघु। हाँ जी। तो आधार कार्डवा दे। हाँ, सिक्योरिटी साहब, एक चढ़ाई दे आधार कार्डवा और पैसवा जौन कहे रहे। ला, पैसवा ले ले। पूरा बा 10 हजार न? हाँ, हाँ, पूरा 10 हजार बा। हाँ, अब ऐसा करा ना, अब तू जा, तोहार अकाउंट नंबर उम्बर चढ़ गया है। ठीक है। अब 4-5 दिन में, माने ज्यादा से ज्यादा 4-5 दिन में तोहरे खाता में पैसा आई जाए। जा। नमस्ते। हाँ। क्या नाम है भैया? रामकली पति पुद्दन। हाँ साहब, पुद्दन। पुद्दन। हाँ, ठीक है, प्रधान जी से मिलिए। हाँ, प्रधान जी। हाँ, पुद्दन, पैसा दे दुआ, पैसवा, पैसवा जौन कहे वाले रहे। ठीक है। अकाउंट नंबरवा, आधार कार्डवा दा, पैसवा दा। ठीक है, जाए के पड़ेगा। 2-3-4 दिना में खाता, अकाउंट में पैसा आ जाए तो। हाँ साहब, पैसा वगैरह कहा था। हाँ, जा लेके आओ, जा। ठीक। जा, जल्दी, जल्दी के आओ। हाँ, पुद्दन, पैसवा ले आया? हाँ, प्रधान जी, ले आए। हाँ साहब, एका पैसवा चढ़ाई ले। हाँ, पैसवा एका धई ले। ठीक, ठीक। पुद्दन, तोहार काम, जाना? हाँ साहब। पैसा दे दे है, तोहार काम सबसे पहले करवाओ। हाँ साहब, हो जाए, बहुत जरूरी है। हाँ, हाँ, बहुत जल्दी काम होए, जा। प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। सिक्योरिटी साहब। हाँ, हाँ, हाँ साहब। एका जौन है, एका देख ले, एनहू के चढ़ाई दे। जौन है, नमूना, नमूना देख ले इनकर। सेक्रेटरी साहब। हाँ प्रधान जी। इनका नौना देख ले। हाँ, ये बहुत हमार खास मनई आटे। ठीक, हमार बहुत सपोर्ट करते हैं इलेक्शन में। हाँ, लपेटू राम। हाँ जी। हाँ, तो प्रधान जी से मिलिए। ठीक है, सबके 10-10 हजार रुपये लिहा जात बा, जाना, तू आपस के आदमी है, साहब कुछ खर्चा मिल जाए, जाना। अच्छा। तो ये वजह से कि अब जा 5000 रुपये के लिहा बस। अच्छा। हाँ, तो कब है 5000। जा, जा जल्दी से जल्दी लेके आ। प्रधान। हाँ, पैसवा ले। हाँ, ले जाओ। साहब, ऐसा करा ना, एका देख ले, ई काटे ही ना पावे। न कटे, न कटे। इलेक्शन बहुत सपोर्ट करती नहीं, न कटे, प्रधान जी न कटे। हाँ। हाँ, इतना जिम्मेदारी है, अब ऐसा करा, ऐसा करा ना, अब जा, ज्यादा से ज्यादा 10 दिना में कॉलोनी आई जाए। अच्छा। अकाउंट में पैसा आई जाए, हाँ, जा। जा, तही नहीं आज कल आओ तो। हाँ, ठीक है। प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। दादा, ई कहाँ बहुत भीड़ लगी है? कॉलोनी बटत है। कॉलोनी? हाँ। ले बे, भाग, भाग, चल, भाग, इनके पास के आओ, के आओ, भाग जल्दी। कपारे का पागल बा। का मार भीड़ भाड़ लगी बी, कुछ समझ में नाहीं आवत बा। चली देखी तो बताई अबहीं। हाँ दादा, जय राम। जय राम बचवा। कहाँ जात हा? अरे, ही मार भीड़ भाड़ लगी बा, देखी त का होत बा। चला देहा का होत हा, चला। तई घरे है का? नाही, हम तब वहीं तोहका देखत ही, तब वहीं कहा दी दादा जय राम, ओहे तुम कहत ही, चली भीड़ भाड़ लगी है, देखी का होत। अच्छा, अच्छा, देखी त का होत बा रे। चला। दादा जय राम। जय राम, जय राम। प्रधान जय राम। जय राम, जय राम। का प्रधान? हाँ दादा। का भाई मार भीड़ भाड़ लगाए है? कॉलोनी बटत बा। कॉलोनी? हाँ। कॉलोनी? हाँ। अच्छा। तोहरे पतोहियो के नौना पड़ा बा। हमरे पतोहिया के? हाँ। आइब का? हाँ, आई बा, पैसवा ही है, अबे ना मिला बा। अरे यार प्रधान, तू कहाँ देबे कॉलोनी? हाँ, जब हमरे मेहरारू के लेटरिन खाए गया, त का देबा तू सभे? ओ दादा। का? एस काहे कहत है? तब केसे कही? अरे तब हम प्रधान थोड़ी केहू रहे, दूसर केहू रहा। अरे प्रधान चाही जे होय, हमसे ऐसी मतलब नाई ना। ना तो हम देवाउब ना। पता ना सेक्रेटरी लेटरिन खाएन कि तू खाया। ना तो अब दूसर केहू रहा, दूसर केहू खाए तो हम का करी? अरे प्रधान जी बिगड़ा जिन, आप पहले जौन प्रधान रहेन हैं, हमरे बड़की अम्मा के लेटरिन आए रहा, आज तक उ लेटरिन कौनो था पता नहीं चली। सब पैसा न जाने के खाई गवा, एक्को मिला उला नाही, ही मारा यार दादा बिगड़त है। अच्छा, अच्छा। हाँ। ई बचवा सही कहत बा। नाही दादा, अब तेरी ऐसे ना होए। पता नहीं कैसे होए। नाही होए, दादा, मिले। पता कैसे होए। अरे यार, बमका जात कहाँ है? मारा लेटरिन खाए गया, अब कॉलोनिया खाबा। हमका ऐसे जनात बा। देखा, देख, चेक बा। बचवा, इनका समझावा। अरे, ये का करबा, अगले दैया वाली बतिया होइगी ना, ही के मारा यार बिगड़त हैं तोहरे ऊपर। हाँ, तब दूसर केहू रहा ना, हम तो केहू रहे। हाँ, तो हम ना आए। हाँ, सेक्रेटरी। आओ, चला जाए। हाँ, सेक्रेटरी साहब उठाए। ऐसा करत जा, जाना। जी प्रधान। जौन है, ज्यादा से ज्यादा 4, 6, 10 दिन में कॉलोनी जौन है, अकाउंट में पैसा तोहरे से का आई जाए। अब हम सब चलत है, और ना आए तो फिर मिला हमसे। चला हो, आओ, चली, चली, चला। चला, चला, प्रधान, चला। बड़ी तेज लगी। सेक्रेटरी साहब। हाँ प्रधान जी। पैसवा देखा कितना भवा, बाँट लिहा जाए पैसवा ही। हाँ, ठीक है प्रधान जी, उतरा बाँट ठीक है, उतरा। आवा। हाँ, देखा कितना हाँ, बैठा, यहीं बाँट ले, बैठा। बैठा ना, यही गड़िया धरा, ऐसे बटाई जाए जल्दी से थी। प्रधान जी। हाँ। बहुत बढ़िया गाँव है। हाँ, काम हो गया, पैसा बढ़िया मिल गया ना? हाँ, गाँव में तो मिल जाबइ करे। पढ़े लिखे नहीं का प्रधान जी यहाँ के यार? प्रधान जी यहाँ के पढ़े लिखे ना है, यहाँ सब लंठ है। काम हो गया, बढ़िया पैसा मिला है आज। हाँ। टोटल 45,000 है प्रधान जी। हाँ, तो आधा तो आधा आधा बाँट लेते हैं। आधा हमका दे दे। यदि गड्डिया आप धई लेते नहीं, गड्डिया बाँट लेता जल्दी, ना केहू देखे तो भाई पहले जाओ। ठीक, ठीक प्रधान जी, ठीक है। हाँ, बैठा सेक्रेटरी साहब, जल्दी। अरे, हेवा देखा, लागत उन्हन ढचरुआ हन का, पूरा पैसवा हेवा बाँटत है। हाँ, तेरी की। अरे, चलत ही दादा हरेक बताऊ, उन्हन मइयन ढचरू रहेन हैं, जौन पैसा ढचरे यहाँ। अरे राम हो, देखत है इन्हन। हे रघु भैया, हे पुद्दन भाई, अरे दौड़ि आवा, अरे दद्दा तुहू आवा, अरे जल्दी आवा, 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 आवा। अरे बताई, अरे उन्हन भैया उही रस्तवा में गा रहे, कोल्ला करे हमने, पैसा बाँटत रहे, सेक्रेटरीवन और प्रधानवान। अच्छा। जाना दद्दा? हाँ, जट लग गया का? अरे अब तू सबे चूतिया, अरे दद्दा, नास होइया दद्दा, नास होइया। का था रे? अरे उन्हन सेक्रेटरीवन प्रधानवन जौन आए रहेन ना, हाँ। हम हगई गे रहे। हाँ। अरे उन्हन आपस में पैसा बाँटत रहेन दादा। अरे हम त जानत रहे, जानत रहे कि सारे ढेर के पैसा वैसा कुछ न लेके भाग जाही, कॉलोनी से कुछ ना मिले। अब का करबे? लेकिन हे लेके, हे लेके 10,000 रुपया देहे। जा इनके सबे के रही त देहे। अरे जब सार हमरे मेहरारू लैटरिन सार नाय देहेस, अब का सा कॉलोनी दे प्रधनवा। जाए दे दादा, अब का करबे? चला। चला। ऐसे मुँह बना रहा। भैया हरे, हमारी वीडियो दिखावे के मतलब ये है, ऐसा घुसखोरन से सदैव बच के रहे चाहे भैया। प्रधान सेक्रेटरी के नाम पे लूट मची है। हाँ भैया, बस हमार वीडियो दिखावे के यही निर्देश है। हमरे एके गौतम चैनल के सब्सक्राइब करा और लाइक करा और वीडियो के अंत में कमेंट करे भैया जिन भूलत जा। और भैया सबसे ज्यादा ज्यादा शेयर करे जिन भूलत। जय भारत, जय जवान, जय किसान।